डॉक्टर साहब, एतना लड़के हमार हुए। तो हम कहाँ कही थे हमार हुए? एक ठो भैंस ले लियो। अच्छा। एक ठो पड़िया ले लियो। हाँ, हाँ। डंडा ले लियो। हाँ। का चराओ। अच्छा। बस डॉक्टर बन गयो। अरे बाप रे बाप। लाओ लगाई दी, नहीं डॉक्टर साहब बहुत गुस्सैल है। कलिहाँ डांटत रहे भाई। लग गई दुकान उकान। बवासीर के दो दो ठो रखे है। डॉक्टर लागत है अपना ही खात है। डॉक्टर टकला से गद्दारी करबे बे चूतिया। का बे डॉक्टर साहब? कुर्सिया के महत्व जानत हो? अरे तो नाय रहे हो तो बैठ गयन। डॉक्टर टकला से गद्दारी। खड़ा रहा भाई। ई बरवा कहिया कटवाए डॉक्टर साहब? मने नाव टकला है हमार, तू समझ ना पायो। अच्छा हाँ। भूल जा। समझ पाए। तनखा कौनो चीज के लियत हो? अरे कमवा के लीत है, करीत है सब। नवो याद रखा करो हमार। नहीं, नहीं, ठीक। डॉक्टर साहब, कौनो ग्राहक आवत है आज। आवे दियो यार। ए, मने ग्राहक कितना ग्राहक आवत है, देखा तो। डॉक्टर साहब, नमस्ते। 9 सते 63। नहीं डॉक्टर साहब, नमस्ते कहन है। अच्छा, नमस्ते करी। नमस्ते, प्रणाम, प्रणाम करी। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। डॉक्टर साहब, एतना लड़के हमार हुए। तो हम कहाँ कही थे हमार हुए? फालतू ना बोलो डॉक्टर साहब, हम बदतमीज बहुत मनई, मारी थे हम। का बा? बदतमीजी करबो तो बहुत मारी। मने भैया, तनी भर बोले के सही सीख लियो, तब हड़कियावे के कोशिश करो। पहले हम पनवारी रहन ना, तो पान खाए के हमारा आदत पड़ा है डॉक्टर साहब। पहले थूक दियो बाहर। हाँ। इन्हें बताए दो डॉक्टर झटका और डॉक्टर टकला से पंगा ना ले। अच्छा डॉक्टर साहब, बुरा मान तो तू बात पूछी? हाँ। जब तो अगर करू का तेल लगा के ऐसे मारा जाए तो कितना चोट लगी? समझाए दो। करू तेल ना लगाओ, तो नारियल तेल लगाओ। अच्छा, अच्छा। तो डॉक्टर साहब, ब्रांडेड सामान। डॉक्टर साहब, हम बहुत परेशान हो गए। कौने चीज? इतना परेशान हो गए, इतना दुखी हो गए डॉक्टर साहब, जितना लड़के हमरे हैं, पढ़ावे लिखावे में कच्छा नारा तेल, किताब से तेल, साबुन लावे में हम परेशान हो गए डॉक्टर साहब। रुको, थोड़े पसीना आए के बताई थे सॉल्यूशन। एक काम करो भैया। अरे पहले पूरा बतिया सुनबो हम। हाँ, हाँ, बताओ। डॉक्टर साहब, हम परदेस चला गए ना 6 महीना करती ना। और डॉक्टर साहब, मुखदिया तो कुल लड़कों नहीं लगते कि नहीं कहे? नहीं यार, ये हमरे गाँव में दो तीन लड़कन का परा बाटे कुल। अच्छा। छाया पड़ गई, सुनो बात का। हाँ। भैया। भैया नहीं है, राजू नाम है। हाँ, राजू। हाँ। तो सुनो, ठंडी में यहाँ हाँ। अंडा खाए के अच्छा। गर्मी पैदा कर लिया करो। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन मेहरारू लगे सोए छोड़ दियो, अब तहार काम दूर हो जाए। अरे डॉक्टर साहब, 2 साल मेहरारू किनारे ना गए, तब पता नहीं कितना लड़के आए गए। भगवान का कृपा है भगवान का। नहीं, वाईफाई जमाना है ना। अच्छा। डाउनलोड हो गए हुई है। लेकिन डॉक्टर साहब, हमरे ई नहीं समझ में आवत कि जब हम 2 साल तक बोलले नहीं तो लड़कवे कहाँ से आए? कहाँ रहे तो? सऊदी चला गए ना हो। सऊदी रहा। गड़बड़, गंभीर काम है क्या? नहीं, नहीं, गंभीर है। सलटाओ, हमरे कोर्सो में नहीं रहा। ठीक है, सलटाई। हाँ, सलटाओ कोनो ये। का कहा डॉक्टर साहब? अरे कुछ नहीं। सारा लियत रहन। ना बुरा न माने तो एक ठो काम कैली। डॉक्टर साहब थोड़ा कैसे बजाई ली। बदतमीजी लग, एक दवाई दे के भगाओ यार, पागल लागत है आधा। ए! एक दवाई दो डॉक्टर साहब, रुक जाओ। अब भैया लड़का का जुकाम पकड़े है भैया। वह देखा तो, अब इनके दवाई नहीं दे देते। तू दवाई दो, भगाओ भैया, इन्हें मार। अरे डॉक्टर साहब, सुनबो हो। सुनबो ना, एका देखो, का नाम है? शिलाजीत लिखा है। अरे, इतना छोट लड़कन का शिलाजीत खोइबो? तू खाबो। अच्छा, ठीक है। ये शिलाजीत मने मतलब का हुआ था? ये का खाई लेबो, तो लड़के ना पैदा हुए, जाओ। जाओ। जाओ, जाओ। और जो ना खाई तो? देखा तो। भैया, खाओ तब पे तो, अरे, आधा दर्जन से ज्यादा हो गए, एक दर्जन हो जाए, भूकंप आ जाए। अरे डॉक्टर साहब, 13 ठो घरा छोड़ के आना, साइकिल पे मारते नहीं रहे। भागो ना, बेहोश हो जाओ, जाओ। चल ले, जाओ चल। भैया, जाओ, चलो। जाओ बाबू। कई टाइम खा के डॉक्टर साहब? रतिया भर खावा क्यों? अच्छा, ठीक। दिना भर खावा डॉक्टर साहब, देहिया से भैया, जाओ, जाओ। लागत है कि एक लड़की को जाए दियो यार, जाओ, जाओ। परमात्मा बचावे। मने बताओ, 12-13 है, कहा थे 13, 13 लड़कियां भी घरा है। शतक न पूर कइ दे यार। पसीना सुअर तो नाहीं होत रहा। गदहा होत रहा एक जनम मा। नहीं, कुकुर तो नाहीं होत रहा। नाहीं, कुकुर नाहीं। अरे, ओका का कहा? कुकुरिन। छोड़ो, छोड़ो। झाड़ू मारत रहे हो, बैठ गए हो, ई समझो कि ग्राहक आवा रहा, तो हम झूठ बोल के हम तुका बैठाई देन, बड़ा बड़कवा रहे हो, तो डॉक्टर बना बैठा हो। अरे, तो बड़ा और सुनो, भैया। सुबह भाई फोन आवा रहा, आवत है बड़े डॉक्टर साहब। पता ना चले, पता ना चले। पता का चले, मिल बांट के ले लीजिए, जौन पैसा मिला है। ठीक, ठीक। और धोखा ना की हो। डॉक्टर साहब, गुड मॉर्निंग। कौन डॉक्टर हुए रे? इस कुर्सी की कुछ गरिमा समझते हो? नहीं, नहीं साहब, बैठो। फिर कैसे बैठे थे? अरे, यखत नाई हो, कौन डॉक्टर हुए? बैठो साहब, बैठो। कैंची वैंची सब धोए के रखे हैं। ठीक है। ये बताओ, कल कोई पेशेंट आया था यहाँ पे? कोई नहीं जानत है गम्मे पकई। हम जानी थे, तू जानत हो। बैठा रहे कुर्सी अब तू। नहीं, नहीं, हम रास्ते में आ रहे थे, हमसे वो शिकायत कर रहा था कि तुम दोनों बहुत बदतमीजी किए उसके साथ। दे दे पैसा यार, तू का बोल बोल? तो हम अपने ऊपर से ली? बताओ डॉक्टर साहब का। हम ना आए डॉक्टर साहब का बताओ। नहीं रहे। देखो भाई, सही सही बता दो दोनों, क्योंकि रास्ते में मिला था वो पेशेंट हमको। हम काहे कह दी? तू ज्यादा ले लियो, तू कह दियो, हम ना लेबे अपने सर पर। अरे देखो, हमसे सही बता दोगे तो हम उसको कॉम्प्रोमाइज कर लेंगे। और हमसे झूठ बोलोगे, अगर कहीं आगे चला गया तो? बतवाई लो अपन। अब साहेब, बात ऐसा रहा कि चाय बनावे के चीनी खतम रहा, तो कुल मिलाए के आइ गए रहा एक मरीज, तो हमरे कहीं क्यों, मैं पैसा नहीं देता हूँ तुम सबको? खतम होइ गए रहा साहेब, दिहो नाई, होइ गए 2 महीना तो। तो कहना चाहिए आपको ना हमसे। अरे तब कहा जाए डॉक्टर साहब? नाई। क्या बात है, एडवांस चाहिए तो मांगना तो पड़ेगा ही ना। अरे अब साहेब, कोनो में निपटाई लिहो, अब कुल मिलाए के गलती होइ गई तो का करी अब? मगर अब दोबारा ऐसी गलती नहीं, नहीं डॉक्टर साहब, अब गलती ना होई। ठीक। अरे रुक जा, मजे में चला यार, जानो हम लंगड़ हैं तो वहाँ दौड़ा रहा था, भागा रहा था, हम चल नहीं पाई थे यार। अरे डॉक्टर साहब, जब चिट्ठी पढ़े के रहा ससुरारी के, तो घरे पढ़ के चला आओ, तो अस्पताली में आए कौन जरूरी रहा पढ़े का? बदतमीज, एकदम गंवार हो क्या? का भाई डॉक्टर साहब? तुमको दिख नहीं रहा है? ये क्या चीज है? दवा का पर्चा है या ये शायरी दिख रहा है तुमको? अरे साहब, पढ़े लिखे हो या सिर्फ ऐसे ही कंपाउंडरी करते हो? करिया अच्छर भैंस बराबर, कौनो में नौकरी लाग तो यहाँ हमारे पास क्यों नौकरी कर रहे हो? जाकर कहीं घास छिलो। साहब, साहब, मरीज आवत है, पोल ना खोलो। डॉक्टर साहब, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। का हाल? हमार तो ठीक है डॉक्टर साहब, इनके पूछा जाए का भवा। का दिक्कत है भैया? दांत पिरात है। दांत पिरात है डॉक्टर साहब। ना, ना, गांठ पिरात है कहीं। अच्छा, अरे भैया, दांत पिरात है, सुन नहीं पावत है, लबर लबर बोले लागत है। अरे गम्बे पोकई, बैगवा तो दांत पिरात है? हाँ। कब से? ये 15 दिन से। 15 दिन से तो अभी तक कहाँ थे? नहीं करा, पैसा कौड़ी नहीं रहा। आज लिए हो पैसे वैसा? नहीं लिया आज। उधार खाता में लिख लियो डॉक्टर साहब। उधार दवाई नहीं दीन जात। अरे डॉक्टर साहब, अरे कुछ तो लाए हो? कुछ नहीं लाए हैं, नवा डॉक्टर भाई हम आए हैं। अच्छा चलो ठीक है, कोई बात नहीं। तो डॉक्टर साहब सीधा ले उते घरा से। चलो ऐसे खड़े हो पहले। अरे मदारी देखावत हैं डॉक्टर, सीधा ले। उल्टा ना बोलो गम्बे पोकई, ना बीमार हुई जाए मारता हाथ। कितना बदबू आ रहा है तुम्हारे मुंह से, मंजन नहीं करते हो का? हाँ। खोलो मुंह और खोलो। अब का डॉक्टर साहब, मुँह में हल्का इलाज करबो, उतना खोलवाओ तो। अरे देखो, पूरा सड़ गया है दांत, इसको निकालना पड़ेगा दांत को। पूरा? हाँ। निकाली था एक मिनट। पूरा डॉक्टर साहब। करबो? निकालना पड़ेगा। निकरवाए लो, का करबो जब पिरात है तो। जा तो नहीं, उकर आओ। निकाल दो, निकाल दो। कह आओ, कह आओ। कुल्ला उल्ला कह आओ। जाओ, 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 जाओ। और जल्दी आयो। अच्छा डॉक्टर साहब, ये बताओ। ये लो दवा, सुनो इधर आओ। ये लो, इससे कुल्ला कर लो 2 मिनट, और 2 मिनट वहीं बैठो, अभी उसको निकाले दे रहे हैं दांत को हम। और थोड़ा थोड़ा करना, ज्यादा दवा नहीं है मेरे पास। ली लेव ना, आराम से किहो कुल्ला। दवाई बहुत महंगा है, एका समझ लियो। अच्छा डॉक्टर साहब, ये बताओ कि जोन आप लोग डॉक्टरिया करत हो, का एका पढ़ाई करे के पड़त है? नहीं। पढ़ाई? देखा था। रुक जाओ डॉक्टर साहब, बताई देते हैं जोन में पूछत है। एक ठो भैंस ले लियो। अच्छा। एक ठो पड़िया ले लियो। हाँ, हाँ। डंडा ले लियो। हाँ। का चराओ। अच्छा। बस डॉक्टर बन गयो। तब का यार, तब तो हमें का कुल करता है रोज। अब ये बताओ, हाँ? गोबर बहावे जात हो? नहीं, कब्बो नहीं बहाई के भैया। नहीं बहावत हो? हाँ। तब तू डॉक्टर हो बड़ा। आई के हो। ठीक है, ठीक है। अब 2 मिनट यहीं पे खड़े रहो ऐसे ही। देखो, ऐसा है, हाँ। बिना पैसे का तो कुछ काम होता नहीं है, ठीक है? अगर थोड़ा बहुत भी लाए होते तो हम हल्का फुल्का दवा कर देते। तो डॉक्टर साहब परेशान ना हो, हम इनका पैसा देते घर ले आए। देखो, ऐसा है, दांत निकालने के बाद कैंसर भी बन सकता है, तो उसका दवा भी तो देना पड़ेगा। तो जाई ले आए हो। तो हम पैसा देते ले आए थे, तो करो। हम तुम कहाँ जाओगे? तुम तो मरीज हो, उनको भेजो। हम जाई ले आए थे। हाँ? उनको भेजो। तुम अभी दवा खाए हो? अभी तुम रुको थोड़ा, 2 तो तुम यहीं रुको, 5 मिनट यहीं घूमो टहलो। डॉक्टर साहब, फ्री में दवाई हुआ था। हम सुने नहीं गउँवा में यहाँ कैंप लाग है, तो हम कहन जाए दवाइया ले आए हम। हाँ तो भैया, कैंप लगा हुआ है, मगर कुछ दवा का पैसा देना पड़ता है। अभी जान लियो कि सरकारी तो है, लेकिन हम घूस पात लागत है, ऊपर दिए के पड़त है, तो कुछ खर्चा पानी जानत हो भैया, फ्री में कहाँ होत है कौनो काम? तो पैसा तो हम ना लेके ना, सुना कि फ्री में होत है। सुनो पहले। हाँ। भैंस का खवैबो चारा तब्बे तो दूध दी। हाँ, हाँ। तो वैसे है। तब जाई पैसा ले आई तब। दुखा बताई तो वैसे प्रॉब्लम क्या है तुम्हें? पेटे में दर्द रहा। कितने दिन से? बस 2 रोज से। अरे तू कुल्लवे करबो, आओ यार। जा, जा, तू पैसा लेके आ। हाँ, जा, पैसा ले आ। अरे वो दांत वाला किधर गया पेशेंट? अरे अब्बे आवत है। आवत होइहैं अब्बे, डॉक्टर साहब आवत। अच्छा, अच्छा, आ गए तुम? हाँ, हाँ, आ गए। ठीक है, खड़े हो उधर। इसके सारे खड़ा करो। खड़ा हो जाओ इधर। भैया आओ, अबे पोकई। तो यार, तुम थोड़े नाव पूछ लिया करो हमारे यार। तो गम्बे पोकई नाव है, तुम ना ली। तो गम्बे पोकई जी कहा करो। पकड़ लियो कस के ना, कस के पकड़े के परी। आए गम्बे पोकई, पकड़ लियो कस के। पेटवा ज्यादा दर्द होता ना भैया? हाँ। अच्छा, अब इलाज होइ जाई, दिक्कत नाहीं है, आधा घंटा लागत है। परेशान ना हो। दवाई ववाई भरत है डॉक्टर साहब, अब होइ जाई। लखनऊ से स्पेशल हमरे आए हैं, सरकार खाली तू आए हुए, डॉक्टर साहब आए हैं। पकड़ो। पकड़ो कस के। मुंह खोलो। और खोलो। हाँ, वही दांत। और खोलो, और खोलो, और खोलो। दर्द हो रहा है? हाँ। दर्द हुआ? हाँ, दर्द हुआ ला सर, डॉक्टर साहब। बस 1 मिनट। और खोलो मुंह। अरे बाप रे बाप, हमारा तो पेट पिरात रहा डॉक्टर साहब, दांत उखाड़ दियो। पेट में दर्द था? हाँ। तो तुमको बताना नहीं चाहिए? बताएन तो रहा, तब तो हम पैसवा लावे चला गए ना। जब अभी मैं दांत निकाल रहा था तो तुमको बताना नहीं चाहिए? तो आप बोला ही नहीं दियो मैं। चलो कोई बात नहीं। जाओ, जाओ, जाओ। बैठो उधर, अभी दवा के दे रहे हैं तुम्हारे। ये डॉक्टर साहब, हमारे मिटाई दी, नौकरियो तोहार चली जाई, ओका कुछ बंद कर लो, भाग चलो। जल्दी जल्दी एके बांधो, फटाफट धरो। ओका दवाइया न दियो। दवाइया कोनो ही में से पकड़ाओ, भागो। हम तूसे कहेन ना कि भीख मांगा तो भिखिए मांगो। डॉक्टरी सीखिए, कंपाउंडर तोरे ऐसे कंपाउंडर कर रख के हम का करब, खुदो मारा जाब। देखो। बटोरा, बटोरा सब। बटोरा रे, गम्मे पकड़ो जल्दी। हम जाई। अरे रुको, पहले कहाँ रुको डॉक्टर साहब, तू कहाँ भागत हो?